चढ़ल बा चर्बी तोरा के तो निमुआ ने निचोड़ देब रे सौतिनिया, मरद के हमरा तकबे अँखिया फोर देब। तू महारानी कुछ बनाए बनायो कि बैठी हियाँ प्रवचन करत हियो? झिनकू के बप्पा दिए तो जारो ना, कहिए से कही तो गैस भराइ दियो, चूल्हा के लगे बैठ नाई जात है, आँच लागत है। उहे शुरुआत में फ्रियो वाला एक दाईं भरवाइ दे रहे हो, तब से गैस भरावे के किनारे नाई जात हो तू। और खाना, खाना चटक मटक चारों चीज चाही, दाल चाउर रोटी सब्जी। आज के बाद गैस के नाव हमरे सामने लिहू ना, गैस के खाना केथुम नाई लागत है। जतना स्वाद चूल्हा वाले खाना में, ओतना बढ़िया गैस वाला खाना नाई है। गैसवा के खनवा बनल का नाई नीक लागत है कि दाम लागत है, ऐसे पिछड़ जात हो? अरे महारानी, जौने तू समझो उहे ठीक है। अगले दाईं गैस भरावे गयन, दाम सुन लिहन, लौटि आयन। 3 दिन खाना नाई हजम भवा टेंशन के मारे। तू केतना कंजूसी करत हो, तोहरे हियाँ मंजन बुरुस अबहियो नाई कई जात है, दतुइन चलत है। ऐसन जाने होइत कि एतना कंजूस हो तो तोहरे हियाँ शादी से हम इनकार होइ जाए, शादी कतई ना करित। करतिउ कैसे ना, भैंस यस रहू, केहू पुछबो करत तुहैं? झुठुइन बोले हो झिनकू के बप्पा? अरे नाही महारानी। तोहरे एतना कमीना मनई हम दुनिया संसार मा नाई देखेन। ऐसे वही दिन कहन झिनकू के बप्पा हम्मे लइ चलो कहूँ घुमाए लाओ, ये हम्मे शमशान घाट अपने माई के टिकठी देखावे लइ गए रहे। माई क हमरे 5-6 साल मरे होइ गए, बुढ़ऊ के लइ गए रहन देखावे। झिनकू के बप्पा काहे हरदम बतलड़ाव करत हो, मरही वाला काम हरदम करत हो तू। कुछो नाई झिनकू के बप्पा, अब इहे तू जान लियो, हम तोहरे साथे नाई रह पाइब। अपने नात रिश्तेदार का बलाइब, तोहरे साथे हमार फैसला कराई दिए। जहिया बीमार रहन, थोरे खून के जरूरत रहा, तहिया ससुरार वाले केहू देखाई नाई परे। आज तो लाठी ले ले तैयारे रहिए बनवरिया का मार के गिरावे क है। अरे महारानी शांत रहब, कुछ नाई कहब तुहैं। एक बात जान लियो झिनकू के बप्पा, महारानी तो हम्मे कहो ना, जब से आन तब से नौकरानी बनाए हो एकदम से। कौनो इज्जत तोहरे घर मा हमार नाई है। तो हमरे कवन इज्जत है? ससुरार मा जाइत है तो शीशे के गिलास में चाय मिलत है, चमार समझे हैं हम्मे का? काहे झिनकू के बप्पा दिमाग चाटत हो? फैशन के तौर पर अब कांच के गिलास मा सब चाय दियत है। चलो ठीक है, अब की सार हमार अइहैं तब पतरी मा खाना दिया फैशन के तौर में। हमार भैया चमार हुए, पतरी मा खाना देबो? अरे महारानी, तुही तो कहत हिउ आजकल सब फैशन के तौर में शीशा के गिलास में चाय दियत है, तो पतरी में दइ दियब तो कौन बगद है? उहो तो फैशन में मान जाई। हमें तो लूट लिया मिलके ससुरार वालों ने, गोरी गोरी साली ने, काले काले सालों ने। काहे मूड सनकावत हो झिनकू के बप्पा? अब्बे कौनी ओर भागे गल्ली नाई पइबो। एक बात और सुन लियो झिनकू के बप्पा, अब की धनतेरस मा हम्मे सोने क हार चाही। ऐसे तब की तुहे कहन हम्मे हार लाई दियो, तू फूले क हार ले आयो। कहा था तोहरे गटइये नाई है, हरवा कहाँ पहिनबो? जिद्दी काटत हो, हर बात मा मरही वाला काम तू करत हो। अपन बतकही उठाए के वैसी रखो, हमरे बहुत तेज भूख लाग है, पहिले खाना खाई दियो। झिनकू के बप्पा पहिले सुनबो। कई दाईं तुहसे कहन है कि हमरे खाना खात मा बोला ना करो। केतनी बार तुहे समझायन है कि खाना खात रहो तो बोले के नाई चाही, लेकिन पक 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 लगाए। अच्छा ठीक है, ठीक है, खा लीजिए, नहीं बोलेंगे हम। अब तो खाए भयो, अब तो बोल सकीत है। अरे महारानी शांत रहो, पनिया तो पी लिए दियो। बोल, बताओ काव कहा चाहत रहे? हम ई कहत रहन ना झिनकू के बप्पा कि जौन थरियावा के खनवा तू खाए हो वही मा छिपकली गिरी रही। उहे हम तबहिया से सिफारिश करी था, लेकिन तू हमार बतिया मनते नाई हो, सुनते नाई हो, कहा तो चुप चुप। तब्बे तो हम कही थे कि काहे मना हुलियात है अंदरवा से। अब का होई झिनकू के बप्पा, हमार तो जिंदगी बर्बाद होई गई। तू ना रहबो तो हमरे आगे पीछे के रही? अरे मटकना, ज्यादा सफाई ना दियो, इहै तू चाहत रहिउ। चलो झिनकू के बप्पा, गोबर घोर के पियाई दी, उल्टी होइ जाई तो आराम मिल जाई। अरे मोटकना, यही लायक हम हयन गोबर पिए लायक? अरे नाही झिनकू के बप्पा, ई नाही हमार मतलब है। सबे कहत है केहू जहर खाए रहे तो गोबर घोर के पियाई दियो, जहर के असर सारा खतम होइ जात है। आदमी पलटी कई दियत है, गोबर घोर के पियाई दियो, बच जात है। जाओ मोटकनो भैंसियो, अबही जहर खवाए के तहार जियरा नाई जुड़ान हो। देखो गुहो गोबर घोर घोर पियइहैं हम्मे। जाओ मोटकना भैंसियो, न जनी कहाँ से हमरे पल्ले पड़ गयू है। अरे झिनकू के बप्पा, पल्ले नाई पड़न है, ई तो शादी बियाह का जोड़ा भगवान बनावत है। आय भगवान बनावत है, हम तो टेलर का दई के आए ना शादी के जोड़ा बनावे के लिए। जेतना जरत हो देख के झिनकू के बप्पा ना, इहे जियरा कहत है कि हवन सामग्री डाल के तोहरे ऊपर स्वाहा कई दी। अच्छा एक बात बताओ झिनकू के बप्पा, इंसान रोवत है तो आंसू गिरत है, हंसत है तो दतवा काहे नहीं झरि जात है? एक बात कही झिनकू क अम्मा, रिसही तो नाई परबो? जब से बरसात शुरुआत भय है, तब से 8-10 दाईं गिरी हो, तो तोहार हड्डिया काहे नाई टूट जात है? इहे बतिया तोहार हम्मे नाई झिनकू क बप्पा नीक लागत है। हम कहित है केहू दूसरे के बात तो तू हमरे काहे उत्तरा दियत हो? हमार तो जिंदगी बर्बाद है, जेई होत है मंदिर के घंटा समझ के बजाई दियत है घन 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 घन। तोहार जिंदगी बर्बाद है तो हमही कहाँ आबाद हन, हमहू तो बर्बाद हन तोहरे पीछे पीछे। बात जान लियो झिनकू के बप्पा, पहिले हमार फिगर एकदम पेप्सी के तरह रहा, लेकिन जब से तोहरे घरे आयन है एकदम से झुराए के लकड़ी होइ गयन। उ तो अबहू पेप्सी के तरह है, पहिले 300 ml के था, अब 2 लीटर के होइ गए है, बस एतना ही फर्क है। काहे जलन देवावत हो झिनकू के बप्पा? अब्बे खाली खड़ी होइ जाब तो हेरे गल्ली नाई पइबो, भागत भागत हाँफि जाबो। डेरो अजीब चीज हुए भाई, एतना हाथी शरीर है तो डेराए जाबे करब। सुबेरे से खाना बनाए बनाए मर गएन, थरिया मा निकारे बैठी रहन, चाप के बैठ गयो है और दिए ही ना जा रहो। अच्छा, तो ई बात रहा, अपना हुरै खत्ती हम्मे कहू छिपकली गिरी रही। ए, सोचन रहा कि अब्बे कह दियब छिपकली गिरी है तो उठ के चला जाबो, लेकिन हियाँ पेट में खलबली मचा है तो काहे उठबो? कौनो जून मोटकनो हम्मे सुख से अनाज करे दियत हिउ, जब्बे खाए बैठी थे तब्बे करकच कई के बैठत हिउ। कौनो दिन हम्मे तू चैन से रहाई दियत हो, रोजे खैहस कई के बैठत हो, जो कह दियब कि आज ई चीज ले आयो तो कहबो हमरे पैसवे नाई है। चाटा पोछा हरदम रहत है, कहूँ अब्बे पुरबहा हुकुम फरमाई दिए तो फट से लाई के दियबो। तुहैं पूरे न धरी, कहाँ से पुरबहा के लाई के दियबे? आर्डर पे आर्डर, आर्डर पे आर्डर देहे रहत हू, कहाँ से कमाए के लाई त पूर करी?